ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाय रे मोरी मैया, बड़की जिज्जी हो। जा बड़की जिज्जी, तू तो कहू आउ लड़का हम्मे बोलाए लिहू और तू यहाँ खर्राटा मारत हयू। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, हे सुना हो। अब भवनिया परे जा बड़की जिज्जी, तुहे जिज्जी जिज्जी बोलाए थे, तुहे तनिको भर होश हवास नाई बा। अरे जिज्जी, चले गए अमवा बीने कि नाई चले गए हैं? अरे के हुए हो? अरे बड़कनू, हम ही होई। यह बड़की जिज्जी का है बोलावे, रतिया में बहुत आन्ही पानी आवा है। तो यह बड़की जिज्जी कही था ना कि चला बड़की जिज्जी अमवा बीन लावा जाए, नहीं तो कुल भतरा काटिन बाहर भीतर आई है ना तो अमवा बीन ले जाई है कुल। देखत हयो, देखत हयो, घोड़ा बेच के सोई हई, इन्हें नाहीं सुनाई देत है। ये मोटकी, झिनकुआ का माँ, ये उठ रही है, उठ। बड़कनू, बड़की जिज्जी कह रही ना, कभी ना कहू आऊ और सबके पेड़ तरे चला जाई आम बीने, हैं? और आनी पानी इतना करेरे आ है बड़कनू कि हम तुमसे का बताई। एक बोरा आम से कम नाई पावा जाई अगर चल देही जुनिया। रुक जा, रुक जा, अब्बा मैंने बताई थे। अरे बड़कनू, बहुत बढ़िया जुगाड़ ढूंढे है बड़की दीदी जगावे का। आ, आ, अरे क्या हुआ? आ! उठ, उठ झिनकुआ का अम्मा, उठ। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हाय रे ददई, हाय रे बपई। जब यहाँ सूती था, तबे हमार नकिया धइ के यहाँ चापा था। अरे ददई, आज चाप दिस नकिया पकड़ के रे बपई हो। अरे दादा, हम का करी? अरे बाप रे। अरे बड़की जिज्जी, हम आया है, चलबू ना अमवा बीने? अरे भतरा काटो नहीं के तू हमें डरवाई दिहू, ये तोहार आदत ठीक नहीं है ललका। अरे बड़की जिज्जी, भुलवटे बाबक बगियवा में जाने भगवान कहा था एक बोरा आम गिरा हुई, बहुत हचक के आनी पानी आ रहा हमारे जिज्जी। जाने कि नाई चला ही जुनिया। अरे हम बहुत देर तक अगोरन है, लगभग 2-2:30 बजे तक जागन है। अरे ये 1 घंटे के लिए हमार आँख लाग गा, नहीं तो हम ही आवे तुम्हें बुलावे। जा ललका, तू आवन देर कह दियो बहिनी, जा। अरे जा जिज्जी, लगभग से 1 घंटा जिज्जी जिज्जी चिल्लात है, बुलावत है, तू सुनबे नहीं करत है, खर्राटा मारत है उ। ई तो कहा बड़कनू सरवन सुअर है, सुनिन त मार तोहर नकिया पकड़ के दाबिन तब तू उठू। अच्छा, कहा झिनकुआ के बप्पा, तू ऐसे मजाक करबो, हैं? तो का करी, कब्बे चिल्लात रहे, "झिनकुआ का अम्मा रे, झिनकुआ का अम्मा", तोरे सुनाते नहीं रहा, तब नकिया ना पकड़ी। अरे का करे बड़कनू, बड़की जिज्जी घोड़ा बेच के सोवत रही, खटिया बनी खरारे बिस्तरवो नहीं बिछाए रही। अरे नाही घर में सूती रहन ना, तो लइटिया चले गए रहा, जरा जाई ही नाते बड़ा मच्छर काटत रहन, और बहरवा आन खूब ठंड ठंड हवा बहत रहा, हम कहन बिछाए उछाए नाई जाते सूते, वैसे तो वैसे निदिया लाग गए रहा ही। अच्छा हे बड़की दीदी, चलो हो, बकतही ना करे, चलो ना तो और सबेर हो जाई। हाँ रे ललकी, चल रे, चले। अरे मान ले परी बड़की दीदी, बहुत आम गिरा रहा, कुछ अमवा तो पच्चू टोलवा वाली बीन के लेके चली गई हैं। जानत हो बड़की जिज्जी, बड़की पंडिताइन एक बोरा आम बीन के धरे रही, हम्मे लागत है ना बड़ा भिनौखवा आ रही। और जिज्जी तू से कहत रहन है, कब्बे से तोहरे घरे जगावत कह रहन, अब आयु ना, ना जाने भगवान कहत है, तीनों जनी एक एक बोरा भर ली लेके जा नहीं पाए, जाने भगवान इतना आम बीने हुए थे। अरे देखे नाई लड़की, अरे वो उठा नाई पात रहे, उठा नाई पात रहे। ई तो कहा, ई तो कहा राम कुमारे उठवा दीन है मुड़ब घप से, नाई तो उठा नाई पौती जाने भगवान। हैं, दादा रे दादा, हम तो डराए गए। ई कुकुरवा तो दहिजरे के पुतवा मरे जात है रतिया में। अरे बड़की जिज्जी, समनवा देखो, समनवा। समनवा देखो, समनवा। अरे भतरा काटी रह के हमें डरवा दीस रे दादा। हे, चाहे जे हो बोल दो, हम डराए तो इतना, एक बात तो जान लियो। हे, क्या हुआ, हम तोहार बोले सुनत सुनत कच्चा गन बात आए। अगर हमरा समाने आ जाओ ना, ना तुम्हें पकड़ के हुमक दी ना, तब कह दियो। अच्छा, तो तुम ही हो मटका देवी? अच्छा, तो तुम ही हो मटका देवी? हाँ, हाँ, हम ही होई। तुमसे बड़ी चुड़ैल बाटी जाने, जवन चुड़ैली का दुम बड़ा घूमत है तू। तो लिया हमरा सुनो, कौनो तुमसे कम नाई हई। अरे तुम तो हमसे भी बड़ी चुड़ैल हो। हाँ तो जे भी हो, समाने आवा। जिज्जी, डरायो ना, तनको भर डरायो ना, डरवा ले जइहैं। देख, देख, मैं तेरे सामने हूँ। अरे हमार जिज्जी, हाँ। अरे जिज्जी, अरे जिज्जी, हाँ। अरे के भतरा काटी, तू का डरात है रे? हम्मे ही ही कह के डरवाओ ना, हम डराव वराव नाही। जानो कि नाही, हम बहुत खतरनाक हई। तुमसे तो हम बहुत बड़े खिलाड़ी हई, एका तो एक बात जान लेओ। अरे जिज्जी, मैं पेड़वा पर लटकी है दादा। अरे हमार जिज्जी, हमार परनवा तो धक्का से निकल जाई। अरे ललका जिज्जी, तू ही कहत रहे, तू ही कहत रहे कि चला भुरवटी माई बीने, इतना यानी पानी आए बा। तू ला के बजाए दी, अब कैसे निकल के जावा जाए हमार ललका जिज्जी हो? या काली कलकत्ते वाली, तेरे बचन जाए ना खाली, सदा रहे चंदन की डाली, खाए मरियो स्वाहा। मैं भी काले कलकत्ते की सबसे बड़ी भक्त हूँ और थी भी। मैं उनसे प्रार्थना करती हूँ कि वो मुझको मौका दे। नाहीं, नाहीं, तो हम्मे ई बताओ, ई पेड़वा तोहार रहा? ई पेड़वा तो भुइलोटी के रहा, तब तू काहे परेशान हयू? अरे जिज्जी, ई बताओ कि भूत पिशाच कब से माता जी के भक्त हुए लागे आए? ये हमरा घर के देवी देवता पीपल के समय माई, बलुइया के समय माई, तालाब समय माई, नदिया के समय माई, भरकोइया के समय माई, परिवारपुर के समय माई, पूरा देश के समय माई, या बरगोदा के समय माई, पिपरा पर के समय माई, ई दुख दलिद्दर दूर करो। जल्दी से हमरे लोग का अपने अपने घरे पहुँचाओ, इन्हें मिटाओ, भूत पिशाच हटाओ, हमर के जिंदगी सुखमय करो महारानी देवी देवता। अच्छा, तुम माता जी का सुमिरन करती हो? ठीक है, उनके कहने से मैं चली जाती हूँ, लेकिन फिर दोबारा गलती मत करना। रात में आम बीनने मत निकलना। हा, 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 हा। अच्छा, तू उनके भक्त है ना? का करत हो उनके दरबार में हियाँ? हम सब चुड़ैल माता जी के भक्त हैं, ठीक है? हम सब उनको बहुत मानती हूँ। जा, तारे सबके छोड़ देते ही।